बचा है, तू हमका बतावा ता, सुबह से गा ही प्रतापगढ़, अबे तक तू कुछ कह नहीं पाया। जितना कह रहे, उससे ज्यादा खसक गा, यूं मुक लइ लेहे। असल बात मालिक, जैसन तू गया है ना, हाँ, हाँ। वैसन 2 घंटा बाद इतनी जोर गर्मी परिस, इतनी जोर परिस कि जैसे कोई बाल्टी से पानी डाल दे मुड़िया पर। उतना पसीना फेंका है। हाँ। 400 रुपया लगबई करी। इलाहाबाद मा 400 चलता है, तो हाँ, यहाँ गाँव के 300 चलता है यार। चला ठीक है, 400 हुआँ चलता है, 350 रुपया लागे। करावे खोए कर। यार, हम ना दे पाउब, 350 देबे हम। नाही भैया मालिक, 350 लागी। 350 यार, तू सब ज्यादा आसमान छुआता है तू सब। हम तो जमीने पे हैं। अरे यार, पैसा के बारे में। 350 रुपया लागी, काम एकदम बढ़िया से होइ जाई। चला ठीक है, और? बढ़िया है। का पूरा सुनत, पहले हम बताइ देते हैं एक स्टेप तोहका। हाँ। ए खेते से वो खेते में बहावे का है। चला ठीक है, बहाए उठी। कब तक कंप्लीट होई? शाम तक हम अउबे वहीं। चला ठीक है, बहाए उठी शाम तक। ठीक है, काम बढ़िया से, मतलब कि हर काम जौन कर्या, सोच समझ के कर्या, ठीक है? नहीं, नहीं, एकदम बढ़िया काम होई। हाँ, कीड़ा बीछी के देख के, क्योंकि बिचखोबड़ा हियाँ ज्यादा रहा दिन भैया। चला ठीक है, बिचखोबड़ा उचखोबड़ा देख के काम करा जाई। चला ठीक है। कहा था मालिक? हाँ, बोला। संझवा के पैसवा चाही। पैसा काम नहीं करे यार, तू पैसा के पहले बात करे लगे। अरे यार, देखा था रामबली पियाऊ कहाँ, इनका पैसा तुरंत काम लागा था। का यार रामबली यार, तू इस तरह में होइ गया। इनका बहिनो डोब देवा के आवत है। सारा दिन मेहनत करे के पड़ा था। अरे तू मेहनत करे के पड़ा था, ठीक है, तू दारू पीबे? काहे ना पी, आपन पियत ही, मेहनत हम आपन करत ही। अच्छा, चला ठीक है, दे देबे 350, लेकिन कंप्लीट होइ जाए के चाहिए भैया। हाँ, हाँ, सब एकदम बढ़िया से। कंप्लीट होइ जाए, कौनो दिक्कत नहीं। बढ़िया से कर्या भैया, हाँ, जौन कर्या। ठीक है, ठीक है। हाँ। और शाम तक कंप्लीट होइ जाए के चाहिए, चलते ही, हाँ? ठीक है, ठीक है, शाम तक सब कंप्लीट होइ जाए। 400 कंप्लीट हो जाए। ठीक है, नमस्कार। करिहा का जनी कैसे देहे हैं मालिक, निपचत है। पूरा, पूरा बेकार दे दे। और का? चला मारा देखा। मतलब 125 ग्राम नहीं आवत है यार ऐसे। तो का हथवा से उठा के भर देई का? ना हो, विकास वाली जेसीबी बुलाइ ली का? विकास वाली जेसीबी होइ गया है कबाड़। हाँ। हम तो कहते हैं पहाड़े बुलाइ लिया। है उनके, ढेर नखरा करत ही ना, पैसा लेत ही ढेर के। काहे 1000 से ज्यादा ले लेंगे का? लेकिन 700 रुपया तो अपना दुहरिया मिली। हाँ। चला ठीक है भाई साहब। बस करा यार, चाप के भर देत हा बहन, उठावे के हमइन के परी। अरे तो उठावे के परी तो उठावा, काम करे आया है। बतावत हैं ऐसा। ले, तनी, तनी, तनी भरा। फरुआ में ऐसा नहीं आवत है, तनी, तनी तू भरावत है। आज सुनी भौजी जात है साड़ी देवा। हो का यार, साड़ी इनका लाग रहा था, पता नहीं का। अरे काम कराया है, काम का नहीं देखत है। पूछत ही साड़ी देवावे जात है। वही भौजी बतावत रहिन कि आज यह देखा, निकुज गवा। देखिया ना? का जनी कैसे एके लकवा मार देहे है, टीबी होइ गया है एके। लागत तो ऐसने ना है, एका लगावा है यार, आवे द्या। मालिको लागत है पूरा भिखारी ना है। अब भिखारी है ये, यहाँ देखा संझक पैसो लटकाए दिए। हाँ। और तोहरे सहुआइन का हाल चाल है? तो का यार, सब महीने का लाग रहा था, काम नहीं हुआ चाहता तो। अरे तो यार पूछत ही का, तू कहे इतना गरमात है। चला ठीक है, सढ़ुआइन का पूछा जा, सढ़ुआइन जैसे तो आओ वैसे हमार। हमार तो हाँ करत है, धरे कान पर डॉक्टर है तोहरे। अरे तो पूछते तो वही यार। अरे यार, अपने सढ़ुआइन से बियाहवा कराए देता का, रड़ुए मरब का हम? काहे तोका और कतौ नहीं मिलत है का? अरे तोरे सढ़ुआइन एकदम मोट माट के तर बड़ी यहाँ हट्टी खट्टी खवाए हैं उनके महतारी बाप। तोहरे तो जैसे पोलियो धइले है, बटुरगा है। चला अच्छा खोदा। झूरी आवत यहाँ तोहरे। कसो? कुछ है का हियाँ? लागत तो ऐसे ही ना। देख। कसो? कसो? मालपुआ है का? लागत तो, अरे रुका रहा है। अरे यार रुक जा, पहले हमका, हमार नजर पड़ी है। अब भाई हम सबसे जाब बताइ देब पूरे गाँव भरे। कैसे बताइ देबे तू? अरे यार, अब भाई हम जाब हल्ला करे मैं। कुछ नहीं, चला आधा आधा बाँट लेवा जाए। आधा आधा नहीं, पहले एक हमका देखाई दे। कसो माल है चाप के। इनका हम देखे हैं। ये का करता है? आधा आधा बाँट लेवा जाई। इनका हम ले ले। अब अच्छा बाँट ले हो आधा आधा। हमका चाही। चला हम आधा आधा बाँट लेबे। हाँ। हैं? हाँ। कहत ही, हियाँ खोलब ठीक नहीं लागत है। हाँ, हाँ। हियाँ त एकावा कतौ और ले चला जाए। चला। हियाँ त अब नहीं तो हमका उछम भर। यह बात बोल, भरत बताई। ऐसा कहने, हाँ। केहू जान न पावे। ठीक बा। हियाँ त हवा चला जाए। ये अंगौछो बुचोरी खुल जाए। तो ओका तो अंगौछे के लाग रहा था, जौन पाए यहाँ ओका नहीं देखा था। इनके काम हम छोड़ा मारा गोली। संझा तक आवा जाई, करा जाई, होई, होई नहीं। कहो राम बली, अब तो अपने दूजे माला माल होई गो, गो। और का घर दुआर बढ़िया बनवाए लेवा जाई की। और का इनका मालिक मारा गोली, समझता? तो ए, का ले जाता हो राम बली और सचिन? हंडा या भैया। हंडा? हंडा, हंडा ना आता हो सानू भाई, ये चूहिया यार मर गए रहे से कोठवा पे हमरे। ये देखी तो यार। अरे यार, अरे यार, इतना गंधात यह है कि मैं देख गया तो आवाज आती है। खटखटाक नहीं आते, वह चुढ़निया आते, घंटी पहने रहा, वह खटखटात यह है। बांधे के रहा का पूरे गठिया में घंटिया? अरे जे पाले रहन, वह गए हमरे खिया भाग के, हमरे खिया पता नहीं कैसे मर गए। अरे ओके पेटवा यार फूला है यार। समझता है? इसमें यार पेटवा फूला है यार। कुछ खनखनात है। अरे, ओमा कुछ नहीं ना, समझता है कि नहीं? हाँ। अच्छा, दिखावा तरीके। अबे बेहोश हो जाता है यार, बेहोश हो गए, दिखा तो दिया, तुमन का है? अरे यार, सब बताए तो यार, चुरखिया ही है। अरे फूला है, पेट फूला है यार। पेट फूल गया है, समझता है? कुछ खा ले है का? हाँ, कुछ खा ले है। यार, तो साफ साफ पूछे थे, बता दे, दोनों जने हमन का ले है। अरे यार, भैया, बतावत तो वही चुरखिया ही नहीं आता, तू मनबे नहीं करता। तो बताओ, फिर जाए पूरे गाँव भरे बुला के लाई सबका। जा बुला लावा। बतावत है, चुड़ियानी अब मैं खोल देबे, बेहोश हो जाबे तो हम सबका झेले के पड़ी, पुलिस लफड़ा, निकोरा लफड़ा। देख के आई। खोल दे, इनका दिखाई दे खोल के। अच्छा, जा, जा। समझता है, मैं बेहोश हो गया बे। चला। लेकिन हमका कुछ गड़बड़ अरे, हमार कुछ नहीं ना, चुड़ियानी मर गया, देखत नहीं ना, पचकत फूल दिया है। गाँव है यार, सुहियावत चल आवत ही, इनका सबका पता नहीं का लागा रहा था। हाँ। ओए, के हंडा बतावत है। अरे, गलती से निकल गवा है यार। गलती से निकल गवा, बहन जान जाते हैं तो। अरे यार, गलती से तो अब निकल गवा मुँहे यार, का करबे? मुँह बहन जान देंगे, पूरा गाँव भरे बुला लेंगे, तो कल यह तो अभी नहीं पता है। लेकिन जो मिला रहन पूरा नरदय है। नारद तो हइये है। हाँ। अरे, यह सही जगह है, इन खोला जाए। हाँ। यह था। ये लगा साफ सफाई की है। बैठा। माल आसानी से धरा। आराम से। तो हमका निकाले दे द्या। अरे तो यार, ले अच्छा निकाला। तोरे सड़ुआइन से हमाइन बियाह करब। तो का यार, सड़ुआइन लाग है जौन। चला, खोला तही पायर कई ले है। यार, बहुत बढ़िया गट्ठी उट्ठी बांधे हैं यार, अपने पुराना जमाने वाले। आजा दादा। एकदम देखा था, कपड़ा वपड़ा एकदम टाइट भी बांधे आएगी। ये तो गुजरी खुलवा ही नहीं करती है। यही चीज में। हाँ। ना खुले यार। अरे यार, जल्दी खोला यार। के बड़ा है यार, खुला कैसे नहीं ना, इतना दिन समय बीत गया, देखा तो है एकदम जकड़ में है यार। हाँ। रुका रहा, हमका खोला ही नहीं देता है अरे तू। तो यार। क्या तू? ले, ले ले, पी ले। बहुत करत रहा ना कि चला माला माल सड़वाइन से बियाह कर बिया। बड़का बियाह करे वाला मुँह नहीं ना काहे हम बियाह करी। हमा का झांका था, कुछ है का? ले हो तहरा में माल मिला है का पिया? तुम्हें शौकियान रहा है ना? बड़का यहाँ होइ गया। खीस नपोर ले। तू पी गया। हम कहाँ पी थी? तू ही तो शौकियान रहा है। एमा तो और कुछ है ये नहीं। का है एमा? ले, ले लिया। चला, कौनो मतलब नहीं निकला। हटावा है का? का जनी का लगाए है। चल, आवा, बोरिया लेके अपन चली जा। ले ले, बाँट ले, आधा आधा ले ले। चला, झूल गया, कुछ पउबो नहीं भया। अब भाई मालिक संझक देखा, डंटबो करिए। अरे, चला, जल्दी जल्दी निपटाए देवा जाए। का निपटा देबा? 20 मिनट तो बचाया है शाम होए में। अच्छा, अच्छा। का कल खाली यहाँ का? भरा ही भैया हम। अरे यार, तोसे का पूछत ही, तू का बतावत हा? अरे भरा ही यार हम। अच्छा, जल्दी करा, नहीं बीसों मिनट का खाली। जल्दी जल्दी भर आएगा। समझत है रामबली, एका जल्दी से कैला, नहीं तो का मालिक अइहे तो का बहुत बिगड़िया। मालिक समझत है, बड़कन नवाब बन गया है। हाँ। एक जने का पेल रहे हैं। अच्छा। हाँ, गौना में। हाँ, रामबली। हाँ। हाँ, मालिक। ई का होता है यार? अबे आधो का नहीं खसका। अरे मालिक, थोड़ा सा बचा है, यही इतना 20-25 मिनट के काम बचा है। यार, अबे पूरा बचा है, तू हमका बतावा था, सुबह से गा ही प्रतापगढ़, अबे तक तू कुछ कह नहीं पाया। जितना कह रहे हो, उससे ज्यादा खसक गा, यूं मुक ले ले है। असल बात मालिक, जैसन तू गया है ना, हाँ, हाँ। वैसन 2 घंटा बाद इतनी जोर गर्मी परिस, इतनी जोर परिस कि जैसे कोई बाल्टी से पानी डाल दे मुड़िया पर। उतना पसीना फेंका है। हाँ। तब रहा यार, हम अब इस तरह बतावत है कि जैसे हम सही पेर के गए प्रतापगढ़, अबे तक आए, हमरे तो कुछ नहीं बा, तोरे सब यार काम चोर रहा, तू लोग फालतू बकवास बोलते हो। अरे नहीं मालिक, बहुत तेज हियाँ गर्मी पड़ी, छेरापुर में तेज गर्मी पड़ी ना, कुछ पूछे की का ना विश्वास है, जाके भौजी से पूछ ले है। ए यार, हम तो बैठी यहाँ, उनके कौन गर्मी लागी, फालतू बकता ही करत है यार। का बात करता है यार मालिक, उनके लगे गया तो और तड़पाए लाग है। यार देखा यार सचिन, ठीक से बोला करा, समझा था, काम करा यार, करा। क्या काम होई जी? हाँ। और का? ई बतावा, हाँ मालिक। एमा यार एक ही हंडा रखा है, बियर के बोतल। हाँ, हाँ। पिया तो नहीं तू लोग? या नहीं, रामबली पिए हैं। रामबली यार, तू पूरा पी गया हो कब? का करी? बियरिया? का करी, अब देखा था करंट हमरे चले लागत, देखे के बाद तो पी डाए, बढ़िया मिठात रहन बड़ा। अरे यार, हमरे बाबू ओका कराए के रखे रहने, समझता है यार सचिन यार, इनका यार, इन कैसे हैं? जाना था यार रामबली, इनके देखे के बाद रहाइश नहीं होता है। अब इनका कनी ओके जगह पे खाए पिए वाली चीज हो, ओका ना खाए पाएंगे, ओका पाए के बाद पीन डबत हिन। मर जाइए 5 साल बाद यार। चला, इनके टीबी के मरीज वैसे भाई मर जाए था, कौनो दिक्कत। अरे, टीबी के मरीज है, जौन मरीज हो, लेकिन ये आई 5 साल बाद बाबू हमरे ओका कराए के रखे रहन, 4 साल पुरान हूँ भूत प्रेत कराए के रखे रहन। चला, होई सही, समझता है? चला, जब होई तो देखा चाहिए है। देखा चाहिए। अरे, अब देखा चाहिए, अब मरब्या तू, हमका कौन दिक्कत यार, तू सब देश भरे के का आदमी का करत रहत है यार। चला, ठीक है फिर मालिक। हाँ। हाँ, पैसवा कब से चले? अरे पैसवा लइ ले हा यार, पहले हमका देखे जाई कौन कौन बिगही तू बनाई के हियाँ से काम करे है का देखा देख ले, कौनो दिक्कत थोड़ी है। हाँ, पैसा है इतना कि हम तोका दई देब 800 रुपया, तोहार 700 जौन भाव होई। कहो मालिक, चश्मा चोर बाजार से खरीदे है का? चश्मा चोर बाजार से नहीं खरीदे यार, एका ले आए है, अबे यार प्रतापगढ़ से होके आवत है तो वहीं गए तो ले आए है। कितने के मिला है? 150 के। 150 के नहीं बतौबिया बहन। लकड़ी वाला ना आया यार, तोका रामबली देखात नहीं ना केथे के आया यार, अंधरा हो गया है का तू? सोने के जनात है। इनका पी पी के इनके रतौंधी हो गया है। रतौंधी नहीं, बस पाए के बाद मान ले आप, 5 साल बाद जिंदगी रही न जाए इनके। चला ठीक है। अबे! और ये खोपड़ी। कहाँ मालिक? अरे मालिक। कहाँ? कहाँ? कहाँ मालिक? कहाँ? कहाँ मालिक? अरे यार, लकड़ी। डंडी का देख के बीच खोपड़ी बतावत है। लड़का आया है। चला। पता नहीं का आदमी का आया है, इधर गोदिया सराहने, हमका का पता बीच खोपड़ी काली काली रही से। चला, बीच खोपड़ी नहीं तो हुआ भैंस है। हमरे पसीना छूटे लाग। इतना बहुत तेज मारे यार तू लोग यार। आराम से मालिक का मारे के चाही, तोका सबका पता होई कि मालिक ही तोहार। अब गलती होइन जात है यार, अब का करी बेटा बड़ी यार। वैसे काम नहीं करे, यही तरह भौजी को डरवावत हो गया। भौजी का का यार, तुम सब शांत मजाक के मोड़ में हरदम ना रहा करा हो सचिन। भौजी को इतना डरवावत हो गया हमारे। निकाल लावा, पैसा दे चली। कौन पैसा यार, काम वाम नहीं कर पाया। काहे काम नहीं करे? राम भले ठीक से हो जाए यार, एको चूर काम नहीं कर पाए अबे तक। तो पी लेत हैं तो इनका कुछ जनाबे नहीं करत। कहे यार, तू मारत है यार। जब बतावत रहे कि का करनी ओका पिए। लड़ाई ना करा यार, पैसा ले ले यार, तू सब जात जा बस। बतात रहे ओका पिए के चक्कर में रहा है। पी लेबे तो इनका समझ में नहीं आवत। लावा जा, अच्छा पैसा। फिर पैसा यार, देखा, पैसा लाइक नहीं चला, पैसा घर में रख के चली थी, मोबाइल या मोबाइल में हम पेटीएम दे, हम डाल दे, भौजी के नंबर दे हमका। इस तरह काम करे। इस तरह नहीं, पिस्टरा बतावत है अबे, 6:30 नहीं बजन तू बतावत है, हम काम देखत है, घड़ी देख लिया, 6 बज के 25 मिनट होत है अबे तक। अच्छा। अरे 6:30 बजे छुट्टी देई थी। गूगल टाइम है ना? गूगल टाइम ना यार, रेगुलर टाइम आटे, तू हमका ना बतावा। अच्छा। हम देखे टाइम आवा। चला ठीक है, फिर लावा पैसा आ जा। चलिए। पेटीएम करब, हमें पास पेटीएम में पैसा है भैया इस समय। तब का बड़का लखू चंद बना रहा था? लखू चंद नहीं यार, लावा भौजी के नंबरवा दे, हम डाल दे। भौजी के नंबर हमरे पास नहीं ना। अरे केहू के दे यार, पेटीएम में हमका करे क्या है, ओका का राम बली? की बार को। हाँ। तेरे पास है? हम देखत है हमार हालत देख के। पियाऊ राम बली बेकार हो गया, मर गई है 5 साल बाद, तू खोला बस। चला ले कह दे ही। हाँ, 800 रुपया पहुँच गया। चला ठीक है, 800 रुपया आ गया। अरे इनके जौन नशवा उतार दे, हुक दे जा कुछ। क्या पर रहा यार? यार, अंग्रेजी वाली पी ले बा। ई बेकार से कहा तो फरुआ दे। जा, जा, अपन सब फरुआ रुआ ले। तो दे रहा है का? कहे रहा तो फिर हमका दे जाए का? या पकड़ा। अब एका ठीक है। ठीक है, तो का सबका चलावे के सहूर नहीं ना। चला, तसल्ला हम आया। ठीक है, अच्छा, बियर के, बियर है, ठीक है? चला, ठीक। बेच के ना? हाँ, राम बली पिया। भिखारी तो भैया है तो।